भैया, ये पैसा निकला था। कहाँ है जेबवा में से पैसा निकले? उठा, पहले बाहर जा। यार, मनई है, काल भर के यही कहाँ चला होता है? यहीं से पैसे निकले? अरे राजू, सुने रहे पैसे। अरे सुने रहा, हमारे जेबवा में से पैसे निकला था, सामने से अंगूठा लगाए पैसे निकला था। कहाँ? जा बाहर पहले, बिना पूछे अंदर नहीं जाए, बाहर जा। टोपा लगाए ले हैं, चला आता है ना, जेबवा में से पैसे निकले। जा बाहर हटा। अरे साहेब, आई अंदर बा। धीरे से ना बोल जाता है। हम कहे ऊंचे सुनत हो। ऊंचे सुनत है, इनकी न्याय सब बहिर है, ऊंचे सुनत। बैठ जाओ। कहाँ अंदर में झाँके गए? अरे राजू, हम ही सोचे कि अंदरवा पैसवा निकले। अंदरवा पैसवा निकले तो बोरा में धर, घर पैसा अंदरवा निकले। बोरा ताक धरे है, दादा तोरे धर के आए हैं। मुआवजा। अरे राजू, हम यही जान के अंदरवा झाँके, और धीरे बोला, काम बैंक का है। धीरे बोला, बैंक का है। इसका भी बोलिए। क्या करना है बताओ? पैसा निकाले, बहुत का करना? धीरे बोलो, कह रहा हूँ। आधार कार्ड लाए हो? अरे राजू, अंगूठा लगाओ, आधार कार्ड ले आओ। अंगूठा बाहर, अंगूठा स्विस बैंक का है, अंगूठा ऐसे लागे, अंगूठा में आधार कार्ड लागे, तो पैसे निकाले आधार कार्ड से। राजू एक नंबर दुकानदार है, काम। राजू अनपढ़ है एकदम। तोरा तो बुद्धि दिमाग ना है। ये कहा तो अपने उधर पैसा निकले। सब कहाँ से वहाँ फोन लगाए तो कबो निकाले है? ना। कबो निकाले हैं उधर से? अरे राजू, मोदी वाला हम निकाले हैं तो निकाले रहे। अरे अगले महीने में। अगले महीने में खाली अंगूठी लगाए रहा, आधार कार्ड लेके रहा। दुकनिया खोल के हमारा आधार कार्ड रो रहा। ये है दुकनिया आधार कार्ड वाला है, जब उनके दुकनिया पर आए हैं, कबो निकाले ना है, तब सपना देखा थे तो आधार कार्ड वो कालू है। अंदर घुसा जाता है, यहीं चलावत है, जब तू चोर ना, तू डकैत है। क्यों मारा पैसे निकाले जाए। पैसे चुरावे आए यही, गजब, हम अपन पैसे निकाले आए, तू कहा था चोर है। आधार कार्ड हो, पैसे निकालना, जा बाहर भाड़ा, निकला। बिना आधार कार्ड के नहीं निकाल पाओगे तू। बिना आधार कार्ड के नहीं। नहीं, समझ में नहीं क्या है भाई। देखो, सीसीटीवी कैमरा लगा है, ले जाएंगे पुलिस वाले, गांड तोड़ देंगे तुम्हारी। घूस लेने बैठे हैं, हाँ? बाहर जा। ए, तो मारा राजू। बाहर जा तू, निकला बाहर। ए, कहाँ कहाँ चला आवत है? निकला बाहर, बाहर निकला, बाहर निकला। राजू तो है एक ना दुकानदार है जाना। तू क्या 100 नंबर फोन करी तो कथा भी 100 नंबर बोलावत है, राजू, हम जात है, गुरुवार। नहीं, नहीं, नहीं।